हमरे बाप के मुड़वा काट लिहे। अरे राम। और हमार सदर तो खाली वनही के साथे, बाकी चाहे जे बन के आवा। वाह! महाराणा प्रताप बन के चाहे जे आवा, हम केहू साथे बियाह करब ना। रावण कहे बियाह करे ना त ना करबू, कोनो बात नहीं बा, लेकिन हमरे जिद बा कि हमरे निगाहे पे तू आए रहे हो, वाह। तो तुम्हें लंका ले जा जरूर। हाँ, हाँ। ना सुख से चलबू तो दुख से चलबू। हाँ, जबरदस्ती। हाँ, लेकिन वेदवती रावण से कहत बा का, हर बोली वेदवती अस बानी, सुन पापी रावण अज्ञानी, काहे तुम करते नदानी, मान लिया तो हमार बतिया। रावण, मेरे साथ ऐसा नदानी मत करो, मैं आपसे हाथ जोड़ रही हूँ, मुझे तपस्या करने दो। लेकिन कहा था कैसे? तो बात हमारी मान लिया रावण, तुमका समझौबे हम। बात हमारी मान लिया रावण, तुमका समझौबे हम। जगतपति के चरणों में अब आपन शीश झुकाए हम। कन्या मिल रानी बैठी हुई रमौबे हम। वही हमारे प्रीतम होंगे, उनके नाम कहते हैं। वही हमारे प्रीतम होंगे, उनके नाम कहते हम। जो दर्शन ना कही स्वामी, आपन प्राण गवावे हम। सुन के इतनी बात कहे रावण तुमका समझौता। हे प्यारी बतिया माना, पर रानी तुम्हारे बनौता। लइके चला तुम्हारे लंका मा, गद्दी पे बैठौता। लइके चला तुम्हारे लंका मा, गद्दी पे बैठौता। करब आरती देव तुम्हारी, सर पे चवर डलौता। अपने हाथे सुंदर सुंदर खाना तुहै खियौता। निस दिन प्यारी जो कहबू तो जोड़ा कई बताऊँ। सीता जन्म भवा कैसे जंगल मा जाए सुनाऊँ। सीता जन्म भवा कैसे जंगल मा जाए सुनौबे हम। जनक घरे मा जैसे आई पंचोदर के नाम सुना। रावण की बतिया सुन के लागल कि अभी के नाम सुना। वेदवती कहती रावण सुन दशकंधर के नाम सुना। अपने बल के ऊपर तुमको बहुत हुआ अभिमान सुना। ये हो। अपने बल के ऊपर तुमको बहुत हुआ अभिमान सुना। आपन भला ये चाहा तो जा लंका नाम सुना। रावण कहता है देवी तो गुस्सा किया महान सुना। तेरा मोहिनी रूप देख के मोरा किया लोभान सुना। खुशी से तेरी विनती करता कहना मेरा मान सुना। खुशी से तेरी विनती करता कहना मेरा मान सुना। सीधी अंगुली से भी नाही निकले कौनो प्राण सुना। अभी पकड़ के घेर रहा हूँ, बैठा हूँ तुम्हें विमान सुना। राम धीरजिया को कहते बहुत रावण गुस्सा सुना। ए भैया, रावण कहिस कुछ भी कह डारा, बिना तुम्हें लंका लेगे मानब ना, लंका चले चले। हाँ, हाँ। अब तो तू चाहे दुख से चला, चाहे सुख से चला। वाह। वेदवती कहिस अगर रावण तोहार जिद बा, तो औरतें न जाने रहा, हमरो जिद बा। हाँ, हाँ। हरगिज हम जाए ना सके, कुछ भी हो जाए। रावण कहे देखे के बा, कहे देख ला। वाह। अब देखा दोनों जने में बात बढ़ गई बाबूजी। रावण क्रोध में हो गया और क्रोध में आकर के वेदवती से कह रहा है कि अभी तुम मुझे जानते नहीं हो। क्रोध में आकर के कहा था का, अरे काहे ना मान्यो हमार, अरे काहे ना मान्यो हमार प्यारी कहनैया, काहे ना मान्यो हमार प्यारी कहनैया, काहे ना मान्यो हमार। कहनइया काहे ना मानिउ हम। हाँ, प्यारी कहनइया, प्यारी कहनइया काहे ना मानिउ हमार, प्यारी कहनइया काहे ना मानिउ हमार, प्यारी कहनइया काहे ना मानिउ हमार, प्यारी कहनइया। अरे बिनती हम करी तोहार, अब हथवा जोड़े बारंबार। अब भाई हाथ गोड़ जोड़त ही नाहीं समझ में आवत था। रावण क्रोध में आके कहा था काम, अरे बिनती हम करी तोहार, अब हथवा जोड़े बारंबार। अब कहना ना माने हमार बारी हरजइया, कहना ना माने बारी हरजइया, कहना ना माने हमार बारी हरजइया, कहना ना माने हमार। हर बाटे कहा तुअर भगवान, और जेकर तय करती बखान। बुला अपने भगवान को और देख लेई कि तोरे भगवान के कितनी पावर बा। वाह! तीनों लोक जीत के हम बैठा है तो कौने भगवान के तपस्या करती है? वाह! हमरी तरफ देखा। हाँ, हाँ। रावण क्रोध में कहा था का, यार हमरे विनोद भैया तरफ से 20 रुपए का पुरस्कार, लाख लाख धन्यवाद है। कहना बा का, हर बाटे कहा तुअर भगवान, और जेकर तय करती बखान। और अब तुहका हम विमान पे बैठउबे गोइया, अब तुहका हम विमान पे बैठउबे गोइया, अब तुहका हम विमान बैठउबे गोइया, अब तुहका हम विमान। अरे लंका ले चलबे दिल जानी, आपन तुहे बनौबे नानी। नानी नहीं, मौसी बनाई ले जाए के। तो का बनाई? वही टाइम लपिया नहीं बा। ओकरे नानी मौसी कमी रही है। हाँ। नानी मौसी ना बनाए। हाँ, तो का बनाए का? अरे लंका ले चलबे दिल जानी, आपन तुहे बनौबे रानी। लाखों निश्चय तोर भवानी करिहे सेवकइया, लाखों निश्चय तोर भवानी करिहे सेवकइया, लाखों निश्चय तोर भवानी करिहे सेवकइया, लाखों निश्चय तोर भवानी। अरे इतना कहि के जंगल बीचे, रावण हाथ पकड़ के खींचे। अब उनका पटके ऊपर नीचे रोवे गैया मैया, अब उनका पटके ऊपर नीचे रोवे गैया मैया, अब उनका पटके ऊपर नीचे रोवे गैया मैया, अब उनका पटके ऊपर नीचे। अरे बोली वेदवती गुस्साए, अब देहिया मोर छुई देहे आए। ए दुष्ट पापी, अगर हाथ लगा दिहा तो जान ला महाभारत शुरू बा। बा। अब अच्छाई इतने में बा कि हाथ जिन लगाया। हाँ, हाँ। अरे बोली वेदवती गुस्साए, अब देहिया मोर छुई देहे आए। अब जियरा हम दियबे गंवाए, पापी अहि ठइया, जियरा हम दियबे। पापी अहि ठइया, जियरा हम दियबे गंवाए। पापी अहि ठइया, जियरा हम दियबे गंवाए। अरे तुमने किया मेरा अपमान, और तेरे पद खातिर शैतान। अब लेबे जनम बचे ना जान तेरा निरदैया, लेबे जनम बचे ना जान तेरा निरदैया, लेबे जनम बचे ना जान तेरा निरदैया, लेबे जनम बचे ना जान। ए भैया, कहे जितना मेरा अपमान कर रहे हो रावण, यह अपमान का बदला तुमसे गिन गिन के न चुकाएं तो हमार वेदवती नाव नहीं। देखा याद कह रहे हैं, एक अबला औरत को पाए के परेशान करता है। हाँ। हाँ? तुमको लाज नहीं लग रही है? रावण कहे, कुछ भी हो जाए, हमरे दिल के भाई गए हो तो लेके जाब जरूर। ए भैया, वेदवती कहे, हरगिज नहीं हो सकता है। वेदवती जान गई कि मैं इससे नहीं बच पाऊंगी, तब सहारा केकर लेती बा? केकर? अरे इतना कहती नृप की बाला, और सत से रचती चिता निराला। अब पैदा किया अगिन के ज्वाला सती वही ठइया, पैदा किया अगिन के ज्वाला सती वही ठइया, पैदा किया अगिन के ज्वाला सती वही ठइया, पैदा किया अगिन के ज्वाला। अरे जैसे भई अग्निया जारी, अरे होई गई सती चिता मा प्यारी, आए विमान के गई सुकुमारी भजे रघुरैया, आज मान गई सुकुमारी भजे रघुरैया, आज मान गई सुकुमारी भजे रघुरैया, आज मान गई सुकुमारी। तो भैया, वही अग्नि देवता का प्रकट कर दिया कि अगर मेरे अंदर सत्यता है तो एक अबला औरत की आन बान शान की बात है प्रभु, आकर के मेरी लाज बचाइए इस दुष्ट पापी रावण से। वाह। इतना कहते बाबू धरतिया फट गई। ओहो। आग की ज्वाला प्रकट हुई, वही मा से अग्नि देवता प्रकट हो गए बाबूजी। वाह। अग्नि देवता प्रकट हुए और वेदवती के हथवा पकड़ के अपने विमान पे बैठाए लेके, चिंता न करा पुत्री। वाह, हम आए गए। अरे जैसे भई अग्निया जारी, होई गए सती चिता मा प्यारी। आय विमान गई सुकुमारी भजे रघुरैया, आय विमान गई सुकुमारी भजे रघुरैया, आय विमान गई सुकुमारी भजे रघुरैया, आय विमान गई सुकुमारी। उनके पिता रहे जो प्यारा, अरे सायर कवन निशाचर मारा, नाम बतावा सभा मझारा, जल्दी बोला भैया, नाम बतावा सभा मझारा, जल्दी बोला भैया, नाम बतावा सभा मझारा, जल्दी बोला भैया, नाम बतावा सभा मझारा। यादव कहाँ करा ना शोर, ज्ञानी ताका हमरी ओर, टाइम रात रही की भोर, जब काटा कटैया, टाइम रात रही की भोर, जब काटा कटैया। अरे रात रही की भोर, जब काटा कटैया। तो टाइम कब रही ज्ञानी हमका देना बतलाए हो। वेदवती हो गई सती वह जियरा दी गवाए हो। दूसर जन्म लिही देवी जी कमल फूल पर आए हो। दूसर जन्म लिही देवी जी कमल फूल पर आए हो। कमल फूल के ऊपर बैठी सुंदर रूपा आए हो। आइए रोज रावण पहुंचा समुंदर तट पर आए हो। एक सुंदरी कन्या का गोदिया मा लिया आए हो। लइके गवा है लंका मा मंत्री का दिया आए हो। मंत्री बड़ा ज्योतिषी था, रावण से कहा, हे यह कन्या से नाश तुम्हारा लिखा वेद मा आए हो। यह कन्या से नाश तुम्हारा लिखा वेद मा आए हो। इतना सुन के रावण दिया समुद्र बहा बहाए हो। वह करिनवा नीचे नीचे गई जनकपुर आए हो। वह करिनवा नीचे नीचे गई जनकपुर आए हो। राजा रानी हर जोत जठरवा मा टकराए हो। प्रगट भई जानकी मैया कन्या रूप बनाए हो। अब प्रगट भई जानकी मैया कन्या रूप बनाए हो। वहीं का राजा लइ आए सीता नाम आए हो। सिया जनम के हलिया पंचे होने दिया सुनाए हो। गुरु साहब और चेला भैया लिखे ज्ञान अर्थाए हो। मान लिया तो हमार बतिया, तो नहीं वेदवती सुकुमारी, और जनमी होई के जनक दुलारी, तो के भई राम की नारी, प्यारी जियो कर रही है सुरतिया। वाह भैया, आगे आप लोग नाच और गाने का दोनों का आनंद लें। भैया तो फरमाइश आए चुकी बा, जंघिया चढ़ाया गया। हाँ। हाँ, बस से। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तो अरे बूढ़ा, वह बूढ़ा पहले घूम जावत रहो। वो बूढ़ा पहले वो तो बात। अरे, उतना जगह उनका बहुत ज्यादा। बहुत लोगवा जाए, बहुत लोगवा जाए। सबसे ज्यादा कहीं बटोरे ना हेलो। हेलो। अपन अपन ले लो। आए मोरे राजा, ओ हो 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 हो, का हो राजा? का हो रानी? का कही हम कहो? का भा? लाए मोरे राजा, हम तो छला कई के, लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, हम तो छला कई के, लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, हम तो लाए मोरे राजा, हम तो छला कई के, लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, हम तो छला कई के, लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, हम तो छला ये आगे राम नयन पाल, 100 रुपये का सम्मान, नहीं आए, चले जात है। आगे उसका ला, तोहरे राज मा, दुनिया का तरसन, तोहरे राज मा, दुनिया का तरसन, तोहरे राज मा, दुनिया का तरसन। लाए मोरे राजा, ओ हो हो। लाए मोरे राजा, कलाई भर भर के, लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, राजा, दिया भर भर के, राजा, दिया भर भर के। हेलो, हेलो। मोछ वाले मिश्रा, ये टीकर की धरती से 50 रुपये का सम्मान है। वाह। राजा नथुनिया कटारी से लाहि दे, राजा नथुनिया, राजा नथुनिया, राजा नथुनिया, राजा नथुनिया कटारी से लाहि दे, राजा नथुनिया। नथुनी के नाक सुनी, नथुनी के नाक सुनी, नथुनी के नाक सुनी। राजा नथुनिया, राजा नथुनिया, जब हीरा जलवाए के, राजा नथुनिया। राजा नथुनिया हीरा जलवाए के। मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया। राम केवल पाल हुए मझवारा, 51 रुपया, दुल्हा बेटवा। दुल्हा बेटवा? यार, ये करते कहो दुलहिन काल है, बेटवा आजे आएगा। वह कहत है दुलहिन काल है, बेटवा आजे चला आवा, पहिले के वही करे। ई तो कहीं ना दुलहिन बेटवा, दुल्हा बेटवा, दुल्हा के यहाँ ये बा। जानता है? बेटवा का? हे, अब मॉडर्न जमाना आइगा भाई, शादी बाद में हुआ तो बेटवा पहले ही पैदा हो जात। और का भाई? और का, नेटवर्किंग जमाना बा भैया, ई का का करे, इंटरनेट भगवाने जाने। एआई वाला सिस्टम आया आजकल ना। अरे ये केवाईसी कराए ले रहे होंगे। एक लाइन भैया देखा, कहना बा, दुल्हा दुल्हन के ऊपर मान ला, दुल्हन बिहान है, कोनो बात नहीं बा। और काहे बोल कह जा रहा भाई, आओ, चाहे करो, आओ। हेलो, राम तीरथ भैया चंगीपुर की धरती से एक 50 रुपये का सम्मान है। वाह भैया। कहना बा। आओ। अरे जुग जुग जिए दुल्हनिया। हाँ। जुग जुग जिए दुल्हनिया दुल्हा, जुग जुग जिए। जुग जुग जिए दुल्हनिया दुल्हा, जुग जुग जिए। जुग जुग जिए दुल्हनिया दुल्हा, जुग जुग जिए। जुग जुग जिए भैया, जुग जुग जिए, जुग जुग जिए बाबू, जुग जुग जिए, जुग जुग जिए भैया, जुग जुग जिए। जुग जुग जिए दुल्हनिया दुल्हा, जुग जुग जिए। जुग जुग जिए दुल्हनिया दुल्हा, जुग जुग जिए। जुग जुग जिए दुल्हनिया दुल्हा, जुग जुग जिए। अरे दुल्हा के पापा जुग जुग जिए, दुल्हा के पापा जुग जुग जिए, दुल्हा के पापा जुग जुग जिए। आवे नहीं तो बोलत कनिया। अरे वाह भैया। ए, आवे नाही कबो लटकनिया दुल्हा दुल्हन। आवे नाही कबो लटकनिया दुल्हा दुल्हन। आवे नाही कबो लटकनिया दुल्हा दुल्हन। अरे, दुल्हा के फूफा गंजरिया के पावन धरती से 100 रुपये सम्मान है। अरे दुल्हा के फूफा जुग जुग जिए, दुल्हा के फूफा जुग जुग जिए, दुल्हा के फूफा जुग जुग जिए। बनी रहे अनक जवानिया। आए हे मोरी रनिया। ए हे। हाँ, हाँ। बनी रहे अनक जवानिया दुल्हा जुग जुग जिए। बनी रहे अनक जवानिया दुल्हा जुग जुग जिए। बनी रहे अनक जवानिया दुल्हा जुग जुग जिए। चंद भाई, 21 रुपये सम्मान है आज उसका। हाँ, हाँ, जान लो। हेलो। देखा, एक लाइन और कहना बा दुल्हनी दुल्हा पे। का हो? का कहना है बाबू? ऐसे देखा, उस समय बिहान बा, लेकिन आजे कह देते हैं। हाँ, कहे बिहान हम सब वही समझे के रहब ना भैया। हाँ, हाँ, जो कहे वो कह जा रहा हूँ। ये कहना बा। का? कोनो दुल्हन अपने दुल्हा से कहे, हाँ। पहले दिने, पहले दिने कहे। ओहो, यह कहा था, अरे जब ले तोहाँ से झुमका नहीं लेब। आए हाय, आए हाय, काहे हो? हाँ? का लेबू? हम? हाँ, काहे तो नंगा में आओ। हम तोहर जान लेबै। बच्चे का करबू फिर? ए! मजे मजे खाओ, लगे नहीं। अच्छा। हाँ, तो काहे से कहेगा? अरे, छोटा सा मुन्ना, अभी तक से ये 10 रुपये सम्मान। ए भैया, का कहे बाबू? का? अरे जब ले तोहाँ से झुमका नहीं लेब, ए राजा छुए न देब, जब ले तोहाँ से झुमका नहीं लेब, ए राजा छुए न देब, जब ले तोहाँ से झुमका नहीं लेब, ए राजा छुए न देब। हेलो। ओम प्रकाश काल, इसी गांव के धरती से 50 रुपये सम्मान है। अरे जबले तोहसे झुमका नाही लेब, ओ राजा छुए न देब, जबले तोहसे झुमका नाही लेब, राजा छुए न देब, जबले तोहसे झुमका नाही लेब, राजा छुए न देब। ए भैया, दुल्हनिया कहे, तो दुल्हा जवाब देहे का? का? अरे देखा नरनिया खाली बा हमरो जेब। 100 रुपया लाके बारात ले जाएंगे। अंतिम तक का भैया और अवता हो जाए, सबके लगे। तो है दुल्हा कहे कि हमारी तोहार वादा बाद में आगे पीछे देखते हैं। हाँ तोरी इज्जत मान सम्मान की बात बा, हम तो आगे पीछे निपट गए। का कहे? अरे देखा नरनिया खाली बा हमरो जेब, झुमका कहाँ से देब? देखा नरनिया खाली बा हमरो जेब, झुमका कहाँ से देब? देखा नरनिया खाली बा हमरो जेब, झुमका कहाँ से देब? अरे मुहवा ऐसे देखै न देबै, निसनिया लेबै राजा जी। मुहवा ऐसे देखै न देबै, निसनिया लेबै राजा जी। मुहवा ऐसे देखै न देबै, निसनिया लेबै राजा जी। हेलो, हेलो। प्रधान पद के प्रत्याशी नंदन भैया, बिरहिया सरान की धरती से, बिरान सरैया की धरती से। अच्छा, बिरान सरैया। बिरान सरैया की धरती से 50 रुपये सम्मान है। प्रधान पद के प्रत्याशी नंदन भैया। अच्छा, अच्छा। बा, कहन मतलब कि नहीं? लड़वासा है। प्रधानी। हाँ, प्रधानी है। अच्छा। लड़ जाओ। चला ठीक है भैया, लड़िया कोनो बात नहीं, बस वही सपोर्ट सहयोग में रहे भैया का। जे वोटर है, वोटर सपोर्ट किहा, जे सपोर्टर है, वो सपोर्ट के दिहा। हाँ, जैसे हम सब भैया हैं। पर जा दादा वाला ले आवा। ए भैया, कहना है कैसे? कैसे? अरे मुहवा ऐसे देखै न देबै, निसनिया लेबै राजा जी। मुहवा ऐसे देखै न देबै, निसनिया लेबै राजा जी। मुहवा ऐसे देखै न देबै, निसनिया लेबै राजा जी। हरि प्रसाद, चंदीपुर की धरती से 50 रुपये सम्मान। ए झुमका लेबै, झुलनिया लेबै, पैजनिया लेबै राजा। ए झुमका लेबै, झुलनिया लेबै, पैजनिया लेबै राजा। झुमका लेबै, झुलनिया लेबै, पैजनिया लेबै राजा। भैया आगे बिरहा लोकगीत पर ध्यान नहीं कहना बा। चार लाइन बारहमासा के गीत का कहना है। कैसे? आए हाय। तो वाह, हीरा रंग लाता है पत्थर पे घिस जाने के बाद। वाह। इंसान सुर्खरू होता है ठोकर खाने के बाद। तेरा माला कुदरत तेरी कोई भेद ना पाती है, किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में हाथी है। हाथी नहीं, तोहर बाप पैदा भए। बाप पैदा भए। कहीं अंडा में हाथी पैदा हुआ, बस। बड़वार ना होते, अब हाथी देखे। अरे यार, बड़वार होते, अंडा पैदा होते। किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में मादी है। दोस्ती करो दुश्मन से। वाह। दोस्ती करो दुश्मन से जो जलकर नाम लेते हैं। वाह। फूल से अच्छा कांटा जो दामन को थाम लेते हैं। ए रुखसाना, ऐसा काम करो, ए रुखसाना, ऐसा काम करो, दुनिया में नाम हो जाए। थोड़ा तुम खिसको, थोड़ा वो खिसके, दोनों का काम हो जाए। वाह भैया। लगे रहो। तो ये वही महफिल है। वाह। ये वही महफिल है जहाँ यार भी लुट जाते हैं, यार की क्या बात है, घर बार भी लुट जाते हैं। तो चूंटी चढ़ी पहाड़ पर, चूंटी चढ़ी पहाड़ पर मरने के वास्ते, तुम दोनों घूंघट घंटी बांधे हो। हम पाँचों के वास्ते। इनका सबका कहाँ भेजी? इनका सबका, अब हम पाँच जने, तोहरे दू जने पाँचे ना बजाई, तो आगे कैसे नचबो? ए भैया, आज जोड़ी घुंघरू घंटी बांधे ही भैया लोगन के टाइम आते ही। तो सब सफे आवा, चार लाइन के बारहमासा सुना। अरे, अरे। ओकरे बाद बिरहा के नंबर। बताओ भैया, जे एकदम साथे टहरे, उ ना खाए पाए, बाहर नहीं खाए। और का? ई कौन तरीका थोड़ा है? नहीं, सही है। पहले घर परिवार, पहले घर फिर परिवार, तो गाँव दिया, तो मौजा, तो क्षेत्र, तो फिर जिला। तो बहुत आगे निकल गया। हाँ, तो फिर पीछे का आइए, अंकल, ये लेकिन देखा, कहना बा। कैसे? तो बिरहिन रही बिरह से माती। यही बात, बैरिया से आए। वह बैरिया बताएन बात। ये मत कहा हम सोई जाई। अच्छा, तो बिरहिन रही बिरह से माती, अरे हरदम पिया पिया चिल्लाती, आती नींद नहीं रतिया जियरा घबरा। ए भैया, कोनो दुल्हनी के दुल्हा परदेस में रहा। अकेले? नहीं, तुम्हारे पाँचों जने के ले गए रहा, छह जने के साथ। नहीं, गुस्साओ ना, बहुत जनी कहा थी, अब की हियाँ ना रहा। तो कहाँ रहा? चली जाओ अम्मा खियाँ, आए रही ना दादा। हाँ जी। और का अम्मा खियाँ चली गई थी। ठीक है। ए भैया, आए? दुल्हा शादी करके परदेस चला गया, दुल्हन बड़ा परेशान, साल भर दुल्हा नहीं आया घर। अरे, बहुत बेटा काम की ससुर हुए। दुल्हन बैठ के अपने दुल्हा के याद में हाँ, हाँ। रोवत बा बाबूजी। बिलखत है। हाँ, हाँ। है। लेकिन का कह के रोवत है? का हो? अरे बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। हे हमार सजना, हे हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। कहिया अउबा घर हमार सजना, कहिया अउबा घर हमार सजना। ओ भैया, यहर पहिला महीना स्टार्ट कहाँ से होत बा? बंदीदासपुर बारू बाजार, वही मड़हा में। वाह, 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 देखा, वाह, ये हवैया। कहना बा, देखा, हम बतावत ही का? कैसे? अरे मासी असाढ़ आई के सैया घर से भाग गया, निर्दयिया सब ही बोए धान मकैया दिलदार सजना। धान मकैया दिलदार सजना, सब ही बोए धान मकैया दिलदार सजना। ए, सब ही बोए धान मकैया, सब ही बोए धान। अरे! बोए धान मकैया दिलदार सजना। वही बोए धान मकैया दिलदार सजना। वही बोए धान मकैया दिलदार सजना। सावन का भी महीना आता, सारे तन में आग लगाता, करवट बदल बदल के हो जाता भिनसार सजना। बदल बदल के हो जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के हो जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के, हाँ, करवट बदल बदल के, करवट बदल बदल के हो जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के हो जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के हो जाता भिनसार सजना। ओ भैया, सावन के बाद भादव आवत है, भादव के महीना में तगड़ी बारिश होत है। है ये बात है। आ अबकी के मौसम ऐसन लागत बा कि हमें मई के लास्ट तक मानसून आ जाई। काल पर वैसे आफत बतावत है। ये मानसून कौन चीज है? अरे मौसम परिवर्तन भैया। जैसे उधर बैठे बैठे बनावत है। हाँ, हाँ। वो है का? जैसे तो सुनो बैठे बैठे बनावत हो। मानसून। ए भैया, जब पानी बरसे लागत है, हाँ, हाँ। भादव के महीना में, तब दुलहिन का कहत है? काटी, हे हैया काटी। का रे? खटिया लेके बहिरे सट दे भागो। अच्छा। ऐसे पानी चिर्री गिरत है। हाँ, हाँ। कहूँ दीवाल गल के गिर गए ना, हाँ। वही नीचे दबाए मर जाबो, की की करबो, खाली बस। भाग रहो, बच जाओ। इनके हियाँ पानी बरसत है तो गाँव भरेले खटिया डर के मारा सेवाने महका भागत। गाँव में नहीं राजू। तब के? केवल दुई जने। दुई जने के? दुई परानी। और का, दो परानी सेवाने मा का भाग या, घरे के दहारन के ऊपर चाहे जवन बीता। के दहारन जिम्मेदारी नहीं ना। अच्छा। खेतिया बची रहे, बहुत गल्ला पैदा हुए। ए, हट। कहना बा कैसे? हाँ? अरे भादव गगन घटा घहराए, चारों ओर अंधेरिया छाए, पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। ए, पानी लगातार बरसाए, पानी लगातार, पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। ए भैया, यहाँ देखा, भादव के बाद महीना कुआर के आ जात बा। हाँ, हाँ। कहना बा, तो मास कुआर के अन्न चाही, हमरी सुधिया दिहा भुलाई। तोहरी ताई घर दुआर सजना। घर दुआर सजना। तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई, एक दिन छोड़ब तोहरी, एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। ए भैया, कार्तिक के महीना में दीपावली पड़त है। हाँ, हाँ। और जितना परदेसी बहिरे कमाए वाले हैं परदेस में भैया, हाँ, वे दुइये त्योहारे के अधिकतर विचार बनावत कि घरे जाब। हाँ। दुइ त्योहार बड़ा होत है। कौन सा? कहत या तो होली के जाब या तो दीपावली के जाब। वह अमावस्या का चक्कर में। हट। भगवान दिवाली जगाई जात की, फिर का? अरे राजू, दिवाली जलाई जात है, मंत्र जगावा जात, जे टोना टटका झारत है, मौसे में रोज चूरा मिठाई धोके ओका ताजा कर लेत है। वही कहा था, पुरान चीज ताजा कर लेत है, बस वो कहा था। और का, दिवाली जगाई जात। अच्छा। टोना मंत्र जगावा जाए। और? बिच्छी कीड़ा मंत्र जगावा जाए। और? और काजर वाजर पारा जाए। तो तोहरे घर में सभे काजर पारत है। का भैया? हाथे हाथे के जस आए, सबके सब चीज धरे पाबे नहीं करत। ए टुनटुन। जैसे? हेलो, राम सुखपाल, 50 रुपये सम्मान है। ए भैया, काजर पारा जाए और? सबके सब चीज नहीं है, पर भाई बोले भेजे खराब जात है। जैसे? सिरका। और? अचार। और? खटाई। और खटाई है, अगर जाली नहीं काट के आओ, अच्छा। तो वह शुद्ध रही है ना, बरत पर ले किराए जरूर देंगे। हट के हो जा। जाली ठिकाने से। खैर, सही बात है, तीन चार चीज भैया। हाँ। मानत है सबके घरे नाय परत। नहीं, नहीं। लेकिन लक्षणऊ बहुत ई जौन बड़ा लक्षणऊ तो बा, अपने घरे काजर इहे पारत है, मालकिन घरे नहीं परत। नहीं, नहीं, मालकिन हमार सतवा हरदम लाग रहा है। और एक बात और जान लो। का हो? अगर हम परदेस से, ये जाओ, तुम मेरा बंद दे। ए। अगर हम परदेस से आए गए, हाँ। जौने दिन। अच्छा। वही दिन हमार अमावस्या के दिन बताए का है। हाँ, हाँ। वो दिन हमार मालकिन हमार साथ छोड़बे नहीं करते। जानती है, हैजा काटा जहाँ मौका पाई तहाँ तक भाग जाई। मर जाई। पहले पीछे पीछे लाग रहा था। मर जाई। नहीं मरब ना भैया। और सुनाओ। हाँ। हम जान तो काहे साथ साथ लाग रहा था हमरे। काहे का? जैसे प्रेम तेल ओल छोड़ दिए। अच्छा। बाती बनाए दिए। फिर? जब सब, हाँ, अरे जी, हाँ। जब सब व्यवस्था हो ही जाए ना, हाँ। तो का बारह हम ही ना। वाह, अगिया यही लगावत है। कथी मा? अरे दियना मा। दियना मुँह का आता है। और सुनो हे, नई बात। का हो? तो भाई चिराग बार के, परई में चिराग बार के, ऐसे कोसा परे ऊपर उंधावत काट पारे ताई। आ तू? हम कोसा परे नहीं उंधाए। अतल बड़ा छिनाई से उंधाए दी थे। और का पूरी हौदिन धरत ही। और सुनो हे, बिना खबर इतना काजर पर भगवान जाने। 16 भरे में पाँच ले जाओ, सबई लगाओ। भैया। तो हिंदुस्तान के पहला मर्द यही मिलबो भय कि मौसे काजर बांटे ठेका लिए बिना भरे में। ठेका लिए के नीचे। हर तेरी सीधी। ठेका लिए के नीचे ना है। कौन रीजन बा? और नाते नहीं बांट दे, तो कहावत यह है। हाँ। जे मौसे काजर नहीं लगावत ना, अच्छा। कुछ सुंदर हो जात है भैया। बड़ा नीक काम कहे है कि अपन पुरवा पाही गांव देश बचाए है भाई, कोई छछूंदर न हो पावा। ये तो बात हमें बहुत जबर अफसोस ये है। तू कौने बात का? जवान कजरवा तोहरे खिया ना पहुंचाए पाए। अब मान लियो तू काजर ना लगायो। अच्छा। अब की लगायो ना रे, हम जानता है। फायदा लगाए नहीं ना, तुका पहुँचबे नहीं भएन हम। अब कहूँ तू मरे हो, और छछूंदर होइ गए हो, जैसे मौके अब हो। मोट मोट। हाँ, बात सही कहा था। सब तक बात की हो तू। अब जैसे अब आओ, वैसे तबो रहबो। अच्छा। अब मनई छछूंदर का अपने रसोइया नहीं हले देते। बर्तन छुए तो गंधात है। अब छुई लो तुम तो गंधाए लगे, हारमोनिया हमार, हम जानता। अब मनई तुम डंडा लेके तुम्हें खेदे, तू भागबो, छिक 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 करते। लप दे बिली में हले कोशिश तो करबो। अच्छा, अच्छा। मूड़ तो हल गई भैया, लेकिन मूड़े के बाद तू हल पउबो ना, हम जानता है। और वही डंडा पीछे मार, डंडा मारा तो काट डारे। अच्छा। और तब्बो न मरबो ना, डंडा ये हमारे नहीं उठाए, सोचे यही से मर गया। बस तो राख निकल यही से। तू हमार चिंता छोड़ दिया हो भैया। हाँ। हमरे घरे काजर के परवैया है, निलख लगावे का। यही के डर से मार दपोटे है, तो ये बांधे छोड़े हैं। अच्छा, कहना भाई, कार्तिक के महीने में कहना है। कैसे? अरे कार्तिक आए गई दिवाली, आवा सेज परी बा खाली, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। बाहे डाली के बहार सजना, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। हम तड़प तड़प रह जाती, हरदम तोहरे याद सताती, बज्जर हो गए हमरा छाती दिलदार सजना। बज्जर हो गए हमरा छाती दिलदार सजना, बज्जर हो गए हमरा छाती दिलदार सजना। उस माया के नई विपतिया जाला रोज सतावे रतिया, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। काहे गया सुरतिया तू बिसार सजना, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। ए आवे माघ बड़ा थे पाला, कितना वही दिया मसाला लागे जाड़ करेजवा हाला थे हमार सजना। लागे जाड़ करेजवा हाला थे हमार सजना, लागे जाड़ करेजवा हाला थे हमार सजना। फागुन लागे आई के होली, सब ही रंग छोड़ते घोली, हमरे लागे जैसे गोली पार सजना। हमरे लागे जैसे गोली सीना पार सजना, हमरे लागे जैसे गोली सीना पार सजना। अरे सैया चैत महीनवा बैठी रोई सांझ बिहनवा, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। अब बरसात बीत दिन चारी, कहिया लेबा खबर हमारी, पकड़े हम खारी निहारी पे केवार सजना। पकड़े हम खारी निहारी पे केवार सजना, पकड़े हम खारी निहारी पे केवार सजना। कहते राम अधीरज सैलानी, जेठवा लाग माए दिल जानी, यही आजकल महारानी जी तोहार सजना, यही आजकल महारानी जी तोहार सजना। अरे आजकल महारानी जी तोहार सजना। अरे अइहे माधव मुरारी, अरे अइहे माधव मुरारी। अरे अइहे माधव मुरारी, अरे अइहे माधव मुरारी, अरे अइहे माधव मुरारी, अरे अइहे माधव मुरारी। अरे अइहे माधव मुरारी, देहरादून मेल से प्यारी, जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। ए, तो जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। हो जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। करिहे प्यार सजना, हो करिहे प्यार सजना, जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। राजेंद्र, ये महमूदपुर की धरती से 50 रुपये सम्मान है। आती नींद नहीं रतिया जियरा बड़ा। अरे उनके पिया दे घर आई, और देखते नारी गई हरसाई। छाई खुशियाली हृदय से ही लगा। हेलो। हेलो। अरे सियार न जानत गंध सुगंध, कि कागा नहीं जानत कैसी दही। अरे हिजड़ा नहीं जानत कामिन को, हो बहिरा नहीं जानत कान बही है। अरे बदरा नहीं जानत धान सुखान, भवजिया नहीं जानत छानी नई है। अरे बालू के भीत अटारी के चढ़ना, बालू के भीत अटारी के चढ़ना, हो छरपी के कहानी नहीं है। ये मास्टर, अब आगे बिरहा के नंबर बा, लेकिन कहना क्या है? अरे जोबन जोर जवानी खिले, अरे जोबन जोर जवानी खिले, मृग नयन खिले कजरा के बहे। अरे गोरी खिली है गौने के गए से, रूप गमा है लड़िका के भए से। अरे हनुमत कहाँ लगायो बेर, बालक रहा सभा मा टेर, सारद मात हाथ ज्ञान निर्मल हो। और निर्मल हो शरीर भवानी करा ज्ञान तैयार सुना। निर्मल हो शरीर भवानी करा ज्ञान तैयार सुना। अवध की नैया मझधारा मा खेव करा सुना। हो सकती दैया लक्ष्मी माता करा ज्ञान तैयार सुना। हो माधो राम के छेना गावे सभा बीच में सुना। हो जनक नंदनी सिया भवानी का जाने संसार सुना। जनक नंदनी सिया भवानी का जाने संसार सुना। हो पागलपन के हाल कही जन सीता रही कुमार सुना। हो एक दिन देवी सखियन के संग करे लगी श्रृंगार सुना। हो हाथे कटही लइके सीता चौकी रहा सवार सुना। और रचे मेहंदिया दुइनो हाथे गले नौलखा हार सुना। और कैसे रहो श्रृंगार जानकी चली जाग की यार सुना। और पहुँच गई फुलवरियन सीता ढूंढ के बाहर सुना। तोड़े लागी फूल जानकी गूँथे मैया हार सुना। सुनता बैठ रहा डाली पे किस्सा दिया हार सुना। सुनता कहे लाग सुगनी से प्यारी कन्या हार सुना। यही जानकी जनक बिटिया लक्ष्मी के अवतार सुना। इनके शादी राम से होए लता बन सुना। हे रामचंद्र दशरथ के लड़का अवध के राजकुमार सुना। हे धनुहा तोड़ दिए लई गई है साची बात हमार सुना। रामदेव पाल नंदोली की धरती से 100 रुपये सम्मान। ए भैया, एक समय की बात है, सीता जी बगीचा में सैर करे जात हैं। और उस पेड़ के डाल पे सुग्गा और सुगनी के जोड़ा बैठल बा। हाँ, हाँ भाई। जब सुगनवा सीता जी का देखत बा, अपनी सुगनी से बतिया रहा है। हाँ, हाँ। ये जो सीता जी बगीचे में घूम रही है, इनकी शादी एक दिन भगवान राम के साथ होगी। ओए हो हो। अब सीता जी सुगनवा की सारी बात खड़े खड़े बनाए लगी। हाँ, हाँ। अब उनके रहाइश नहीं होत बा। भाई, सुने के बाद कहाँ रहाइश होत है? सुगनवा से पूछत है, मगर कैसे? कैसे? हर सुन के सुगना केर कहा, हर व्याकुल होई गए सिया भवानी, बोले तब सुगना से बानी, सुना चितलाय के, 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 बोले तब सुगना से बानी। और कहाँ ज्योतिष कहि के आया। अरे हमरे ब्याह हाल सुनाया, या कि हमका भी पियाया, बोला समझाय के, या कि हमका भी पियाया, बोला समझाय के, या कि हमका भी पियाया, बोला समझाय के, या कि हमका भी, बोला समझाय के, या कि हमका भी पियाया, बोला समझाय के, या कि हमका भी पियाया। बोला समझाय के, या कि हमका भी पियाया, बोला समझाय के, या कि हमका भी पियाया। अब सुगना कहे सुना महारानी, हर एक दिन पिए हम पानी, बेदवा कहत रहे मुनि ज्ञानी, तो मेरे विचार के, बेदवा कहत रहे मुनि ज्ञानी। हमारे विचार के, बेदवा कहत रहे मुनि ज्ञानी। हमारे विचार के, बेदवा कहत रहे। हमारे विचार के, बेदवा कहत रहे मुनि ज्ञानी, तो मेरे विचार के, बेदवा कहत रहे मुनि ज्ञानी। हमारे विचार के, बेदवा कहत रहे मुनि ज्ञानी। हमारे विचार के, बेदवा कहत रहे मुनि ज्ञानी। और सुन के मुनिवर से बात, हर बात सुगने से बतलात, घूरे रघुवर नाथ कही तोहरा, घूरे रघुवर नाथ कही गोहराय के, झूले रघुवर नाथ कही गोहराय के, झूले रघुवर। कही गोहराय के, झूले रघुवर नाथ कही गोहराय के, झूले रघुवर नाथ कही गोहराय के, झूले रघुवर नाथ कही गोहराय के, झूले रघुवर नाथ। और बोली सिया भवानी हंस के, और बतिया गई हिया मा धस के, नीचे आवा तनी उतर के लेई बतलाय के, नीचे आवा तनी उतर के लेई बतलाय के, आवा तनी उतर, लेई बतलाय के, नीचे आवा तनी। लेई बतलाय के, नीचे आवा तनी उतर के, लेई बतलाय के, नीचे आवा तनी उतर के, लेई बतलाय के, नीचे आवा तनी उतर, लेई बतलाय के, नीचे आवा तनी उतर के। और तोहार नेकी नारी सरल, हर तुहका दुधवा भात खवाई, तुमके गले से लगई, तुमके गले से लगई। हेलो। सार्थक पाल, उदयपुर महरुआ की धरती से 51 रुपये सम्मान। एहे मास्टर, लेकिन सीता जी सुगनवा का प्यार भरी बात में अपने पास बुला रही है। जब सुगनवा सीता जी के पास आवत बा, तो सीता जी क्या करती है? कैसे? अरे सुगना सीता के लगे, अरे फौरन पियरा लेहिन मंगाई, लेहिन कैद करवाए, सिया फुसलाई के लेहिन कैद करवाए, सिया फुसलाई के लेहिन कैद करवाए, सिया फुसलाई के लेहिन कैद करवाए। सिया फुसलाई के लेहिन कैद करवाए, सिया फुसलाई के लेहिन कैद करवाए। सिया फुसलाई के लेहिन कैद करवाए, सिया फुसलाई के लेहिन कैद करवाए। ए भैया, जब सुगना सीता जी के पास आ रहा है, हाँ, हाँ। एक पिंजड़ा मंगाई के सुगनवा को ही बंद कर ले। पिंजरवा में। हाँ भैया। हाँ। तब सुगना सीता जी से बहुत चिरौरी विनती करत बा। हाँ। मगर का कहत बा? कैसे? अरे सुगना कहे जियरी के हाँ। अरे सीता काटी मोर दाँत, छूटे सुगनी के साथ, मारे बिन खाए के छूटे सुगनी के साथ। मारे बिन खाए के छूटे सुगनी के साथ, मारे बिन खाए के छूटे सुगनी। मारे बिन खाए के छूटे सुगनी के साथ, मारे बिन खाए के छूटे सुगनी के साथ। मारे बिन खाए के छूटे सुगनी के साथ, मारे बिन खाए के छूटे सुगनी के साथ। अरे हमका छोड़ दिया महरनिया। अरे गर्भवती बा मोर सुगनिया, कैसे बीते जिंदगनिया, मोर पछड़ाई के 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 कैसे बीते जिंदगनिया। मोर पछड़ाई के कैसे बीते जिंदगनिया, मोर पछड़ाई के कैसे बीते जिंदगनिया। सुगनवा सीता जी से बहुत चिरौरी विनती करत बा कि हमारी सुगनी हमारे लिए मर जाएगी। सही है। लेकिन सीता जी ने क्या जवाब दिया? कैसे? और सीता कहाँ सोच ला मन, हर जौना ब्याह रावण संघवा, पौबा सदा हमारे घर मा राखे बंधवाई के, पौबा सदा घर मा राखे बंधवाई के, पौबा सदा हमारे घर, राखे बंधवाई के, पौबा सदा हमारे घर। अरे जो दिन ब्याह मोर होई जाए। अरे मट्टी वही दिना मिल जाए, सुगना आंसू टपकाए, सुगना चितलाई के, सुगना आंसू टपकाए, सुगना चितलाई के, सुगना आंसू टपकाए, सुगना चितलाई के, सुगना आंसू टपकाए। ए भैया, सीता जी सुगनवा से कहती है हाँ। कि जौन बात बगीचा में बताए हा, जब तक वो बात सही न हो जाए, हाँ। तब तक तुम्हें छुट्टी नहीं मिलेगा। हाँ। इतना सुन के सुगनवा रोए रहा। मगर का कह के रोत बा? वाह। हरे राम नयनवा से बरसे पनिया। हरे बैठा पिंजरा अंदर अवर सुगनवा नयनवा से बरसे पनिया। बैठा पिंजरा अंदर अवर सुगनवा नयनवा से बरसे पनिया। बैठा पिंजरा अंदर अवर सुगनवा नयनवा से बरसे पनिया। अरे रोइ रोइ के सुगना बोले, सुन ले राजकुमारी। अरे कवन खता भई तोहरे संगमा, और तू ही तो हमारा। अरे प्यारी सुगनी का कैसे नया नवा से कन्या। अरे ख्याल करैया जनक नंदनी चली है पिंजरा लइके। और थे सुगनवा सुगनी का रुदनवा कइके। और के साथ मर गई थे पिया बनवा नया नवा से बसे कन्या। और सुगना कहे सिया से, नाय सुनियो दुखिया कइके। और के घर अंधेर नाई बा, भले हुए कुछ देर। अब फेर में पड़ के रोइबो पावा, उतरा ना, नया नवा से बसे कन्या। अरे सुगनी बैठ डाल पर रे, एक पिया कैसा। हो पिंजरा अंदर सुगना रे, एक पिया। हाथ में पड़ा सिया के कलिभा पियल खाना, नया नवा से बसे कन्या। और चला जियल को सुगना अब आगे के चला गया। चला जियल को सुगना अब आगे के चला गया। ओ सायर मा भोला मुख चेला जंगल मा आया सुना। ढेर सवाल करूं जंगल मा सही धर के जान सुना। कवन मुनि दरिया के तीरे पढ़त वेद पुराण सुना। जैसे सुन सुखदासी कासे तुरत तुरत द्वार सुना। उसी मुनि का नाम बताओ कौन गंज का बात सुना। पाखे से छुट्टी ना पौधा दिया है बता सुना। पहले आई तारा जो मुसर अभियान सुना। निर्मल हो शरीर। सईदी के जोड़ी बजावत, राजू केहू से नाई बतावत बाटे खबर, खबर, खबर। वहाँ चुरावत इनके रोज है। ए मास्टर, हाँ? ना दिखाओ। हाँ। सीता जी सुगनवा के एको बात नहीं मानती है। हाँ, हाँ, भैया। और सुगनवा सीता जी से बहुत चोरी बिनती कृपा। सही है भाई। और सुगना को पिंजरा में बंद करके पिंजरा उठाए जनकपुर नगर पहुंच गई। अरे राम राम। लेकिन देखा कि का होत बा। कैसे? अरे सीता आई पिंजरा को लइके, वाह, होनी रही होई के सुगना हारी गवा है कहीं के। सिया के पड़ी मुसीबत लखत राम के। देखत राम के राह सुगनवा चिंता गई समाई। देखत राम के राह सुगनवा चिंता गई समाई ना। और राजा जनक प्रतिज्ञा ठाने धनुहा दिहे भराई ना। जे धनुहा शंकर के तोड़े सिया दिहे ललचाई ना। राम आई के धनुहा तोड़े सिया दिहे सदाई ना। जौने समय राम सीता के भावै मिले पराई ना। यही समय सूता पियरे कई लड़े ना घरवाई ना। यही समय सूता पियरे कई लड़े ना घरवाई ना। उहे सब राते लड़के कथई सूता मरवाई ना। असली तो चौलाई सकई ना, नकली दिए भराई ना। असली तो चौलाई सकई ना, नकली दिए भराई ना। ओ बैठा पियरा अंदर सुरना मन ही मन हर्षाई ना। आज कैद से छुट्टी पई गई, पूरी भई पैसाई ना। होई राजा हर सिया भवानी तुम्हरे को मंगवाई ना। ओ सिया कहे कि जवन कहा, जब आखिर का दिखाई ना। ए भैया, राजा जनक एक प्रतिज्ञा ठाने रहे। हाँ, हाँ, हाँ। एक शिव जी का बहुत पुराना धनुष था। तो राजा जनक प्रतिज्ञा ठाने रहे कि जो धनुष को तोड़ दे, उसी के साथ में सीता जी का विवाह होगा। अब मान ले के पुरनिया मनई तोड़ दी तो? हाँ? अरे, बड़े बड़े नौजवान धनुहा नहीं हिलाए पाए। अरे, ई का ना कहा। पुरनिया के बस के बात बा? नहीं, नहीं, इतना का नहीं तो पुरनिया बहु तो आई जितना पे। पुरनिया के बस के बात नहीं बा। अब भाई पुरनिया के जोश देखे नहीं ना तू। अगर छानी के मंगर सोझियात ना होए ना, एक ठो पुरनिया लाए के लिए, हाँ दादा, देखा उस साथ में जाके बैठ गया, एकदम बढ़िया। अबे पुराने का मतलब ही नहीं है। हाँ, सही है। अच्छा। हाँ, हाँ। अरे, हाँ दादा, बताओ, जानत है। और का? पुराने में ताकत कितनी हुआ है। और का? जैसे पुरान गुड़। हाँ, या, पुरान गुड़ है, देखो ओकर स्वाद। और का? हाँ। पुरान दारू। हाँ, और पुरान में लेकिन देखा, ना कहा भैया। जिस समय राजा जनक प्रतिज्ञा ठानी थी ना, हाँ, हाँ। तो बड़े बड़े वीर धनुहा तोड़े गए रहे। वाह! मगर धनुहा के हिलाए नहीं पाए। ना, ना, वो भाई तोड़ी न पाई, हम जानता है। वो ना तोड़ पाई भाई। तो बड़ा बहादुर है, तोड़ दे। अरे, हम अपना कहता हूँ नहीं भाई। अच्छा। बके बके ना। बाबूजी, उसी सभा में भगवान राम और लक्ष्मण गुरु विश्वामित्र के साथ में गए थे। वाह। जब धनुहा केहू ना हिलाए पाई, हाँ, हाँ, हाँ। सबसे बाद में नंबर भगवान राम के आवा। भाई, ये फुसद्दी रहे। ए, बिल्कुल 12-12 साल के लवंडा रहे। ए, ये तो है जवान। बताओ, 12 साल में के बियाह होइ गया, धनुष तोड़ देन। हाँ। अब के वो तो नंगे टहरत रहे। अब के नाहीं तब है। नहीं दादा, अरे बताओ तो हम नंगे टहरते 12 साल में। लेकिन देखा बाबूजी, हाँ दादा। कि भगवान राम के नंबर आवा है तो 12 साल के रहे। हाँ, सही है। तो जब भगवान राम धनुहा तोड़े चले, हाँ, हाँ। तो जितना वीर रहे सब हंसने लगे थे। हाँ, ये लौंडवा देखो हो यार। तो वही हंसे रहा है। ये तू रह जाता है, लौंडवा देखो, लौंडवा का है। अच्छा, तो बड़े बड़े वीर हिलाए नहीं पाएंगे, चला है ना, 12 साल के लौंडा धनुहा तोड़े। हाँ, सही है। राम जैसे पहुंचे केहू देखबे नहीं, कब उठाए, कब तोड़ के। बहा दे। तो सीता जी। उनका हल्के में ना लियो, राम अंतर्यामी रहे। अंदर जामी नहीं, अंतर्यामी। अच्छा। तो बाबूजी, तो सीता जी माला ले एकदम खड़ी रहे। अच्छा, अच्छा। जो राम धनुहा तोड़ देहेन ना, हाँ, हाँ, हाँ। तो सीता जी भगवान राम के गले में जो माला पहनावे चली है, हाँ, हाँ। सीता जी थोड़ा छोट पड़ गए हैं। तो निचवा तो उठी ईंटा धइले हो। मतलब, पहले ये हो जाए। ईंटा नहीं, काला पाथर धइले थे। जो ऊंच हो जाए भाई, बहुत जने लगावत ही। ईंटा की बात नहीं बा। बहुत जने नीचे लगावत ही, ऊंच होत नहीं। अच्छा। बराबर। ऊंच होता है। हाँ, सही है। लेकिन देखा बाबूजी, तो सीता जी भगवान राम से इशारा करती है। वाह। का इशारा करत है? अरे निहुरी जाओ, जाओ गई। है? कौन सी सीता जी भगवान राम से कहत है। वाह। अरे निहुरी जाओ, जाओ गई, प्रेम के माला, निहुरी जाओ, जाओ गई, प्रेम के माला, निहुरी जाओ, जाओ गई, प्रेम के माला, निहुरी जाओ, जाओ गई, प्रेम के माला हो, प्रेम के माला, प्रेम के माला हो, प्रेम के माला, निहुरी जाओ, जाओ गई, प्रेम के माला, निहुरी जाओ, जाओ गई, प्रेम के माला। ये भैया, जिस समय भगवान राम और सीता के भांवर मुनि जी करावत है, वही समय लाई के वह पिंजरा जौने सुगनवा बंद बा। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। वही मड़ई में रखवाए दीन जात। हाँ, देखे हैं। वह रसम आज तक हमरे तोरे यहाँ चली आवा बा। लाई कोई सरवनिया में काठे सुग्गा बांधा जात। हाँ, जो रहत तो सुग्गा में बांधा पड़ जा रहा। रहत है। वही रसम है बाबूजी, लाई कोई सरवनिया में काठे सुग्गा बांधा जात है। सही है, सही है। असली तो केहू लाई न पाए। कहाँ पकड़ पाए भाई? मगर नकली सुग्गा वही सरवनिया में लाई के बांधा जात है। वह रसम आया है। बाबूजी, वही रसम है चली आई है। वाह भाई। कि भगवान राम सीता के भांवर मुनि कराई है। हाँ। वही बेड़ा जोड़ी सुगनवा बंद बा, लाई कोई मड़ई में रखवा दी नहीं। यह ले बात। लेकिन देखा, जब सीता जी की सगाई हो जात बा, तब देखा सुगनवा के कैसे विदाई करती। कैसे? अरे होई गए सिया के सगाई, अरे पिंजरा मड़ई से मंगवाई, करे सीता के विदाई सुकुमारी ना, करे सीता के विदाई सुकुमारी ना, करे सीता के विदाई सुकुमारी ना, करे सीता के, सुकुमारी ना, करे सीता के विदाई सुकुमारी ना, करे सीता के विदाई सुकुमारी ना, करे सीता के विदाई सुकुमारी ना, करे सीता के विदाई। अरे रहि जा मुनिवर के मर जा। अरे तू का करत यही आजाद, सुगनी तुहै करत आयाद, करत यारी ना, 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 सुगनी तुहै करत आयाद। हे राष्ट्र, और सीता यही किसिम बतला, और सुगना का भोजन कराए, बहिराय दिए खियल के केवारी ना, बहिराय दिए खियल के केवारी ना, बहिराय दिए खियल केवारी ना, बहिराय दिए केवारी, बहिराय दिए खियल के केवारी ना, बहिराय दिए खियल के केवारी ना, बहिराय दिए खियल केवारी ना, बहिराय दिए खियल। अरे सुगवा चला है जनक नगर का, सुगवा चला है जनक नगर से। अरे दुइनों ने प्रेम से हंसे, सुगनी से मिले का तरसे दिल मजारी ना, सुगनी से मिले का तरसे दिल मजारी ना, सुगनी से मिले का तरसे मजारी ना, सुगनी से मिले का तरसे मजारी पकड़ के दिल में धारी ना, सुगनी से मिले पकड़ के दिल में धारी ना, सुगनी से मिले पकड़ के दिल में धारी ना, सुगनी से मिले पकड़ के। अरे सुगना किसन तनिक दूर, अरे पहुँचा जहाँ रहा बसेरा, सुगनी कहे चहुआरी ना, रहा सुगनी कहे चहुआरी ना, सुगनी कहे चहुआरी ना, रहा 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 सुगनी कहे। ओ चिड़िया सब मिलके बतला। अरे सुगनी बहुत ले फलकाई, तड़प तड़प के जिया गवाई, जन्म धारी ना, तड़प तड़प के जिया गवाई, जन्म धारी ना, तड़प तड़प के जिया गवाई, जन्म धारी ना, तड़प तड़प के जिया गवाई। अरे सुगनी चली गई तुहका छोड़, अरे दुनिया से नाता तोड़ ली, मौत के जोर रिश्तेदारी ना, मौत के जोर रिश्तेदारी ना ली, मौत के जोर रिश्तेदारी ना ली, मौत के जोर। जब सुगना अपने बसेरा में पहुँचित बा, हाँ, हाँ। अपनी सुगनिया के चारों तरफ ढूंढ रहा है, मगर सुगनी कहीं नजर नहीं आ रही। ओहो। एक एक चिड़िया से पूछ रहा है, सब चिड़िया मिलके बतावत है, आज सुगनिया के हेरे चला। वाह। इतना दिन कहाँ रहा? वाह। सुगनिया तुम्हें छोड़ के चली गई है। अरे सुन के सुगना भवा तमाम, और सीता की गजब कई काम, तू है राम मिले हमका उजारी ना, तू है राम मिले हमका उजारी ना, तू है राम मिले हम उजारी ना, तू है राम मिले उजारी ना, तू है राम मिले हमका उजारी ना, तू है राम मिले हमका उजारी ना, तू है राम मिले हम उजारी ना, तू है राम मिले हमका। सुगनवा उसी जंगल में रोत बा। और कहत बा सीता, ए! तोहे तो भगवान राम मिल गए, हाँ। हमार तो दुनिया उजर गए। लेकिन का कह के रोत बा? अरे करनवा भइले सुगनवा, ओ सुगनी भागे छोड़ जहनवा, करनवा भइले सुगनवा। सुगनी भागी छोड़ जहनवा, करनवा भइले सुगनवा। सुगनी भागी छोड़ जहनवा, करनवा भइले सुगनवा। ओ भइले सुगनवा ना हो करनवा, भइले सुगनवा ना हो करनवा, भइले सुगनवा ना। सुगनी भागी छोड़ जहनवा, करनवा भइले सुगनवा ना। सुगनी भागी छोड़ जहनवा, करनवा भइले सुगनवा ना। अरे माथ पीट के सुगना रे, का करी करतार मोरे रामा, का करी करतार, हे रामा, का करी करतार। बिन सुगनी चुपा के नैया, हर डूबत बा मझधार, उड़ गई हमरी नयनवा। उड़ गए हमरी नयनवा ना, उड़ गए हमरी नयनवा ना। उड़ गए कमरा के सपनवा, उड़ गई हमरी नयनवा। उड़ गए बनवा के यार, भैया मालिक विनोद भैया को श्रद्धा पूर्वक सम्मान बा, लेकिन कहना बा, वाह। क्रोधित हुआ सुगनवा सुन के, जिया सिया के साथ मोरे रामा, जिया सिया के, हो रामा, जिया सिया के साथ, हो रामा, जिया सिया के साथ। और हरसिया अब तोरे हे मास्टर, उसी जंगल में सुगना सीता जी को श्राप दे रहा है कि जैसे मैं अपनी सुगनी के लिए तड़प रहा हूँ, जरूर, जरूर। वैसे तुम भी अपने प्राणी के लिए एक दिन जंगल में तड़पोगी। वाह! ये सुगनवा का दिया हुआ श्राप था। हाँ, हाँ। कि सीता जी जब लंका से वापस आई है, वाह। तो भगवान राम सीता जी का यानी जंगल में भेज दे रहे। अरे, हाँ, हाँ। अब ये कहा श्राप? हाँ भैया, श्राप। और का, हमार बूढ़ी दे रही हमका भाई। तोहार बूढ़ी का है? हमार बूढ़ी कहिन जाओ नाती, तोहार बियाह हो जाए। होइगा। श्राप नहीं, आशीर्वाद दे रहे। अगर श्राप दे होती ना, हाँ, हाँ। तो ऐसे रड़ुए रहते हो। तो लो लगने पुल्लू न खाए पाए। ना। नहीं, लोई लगनिया पुल्लू खाई तो है। हाँ। लोई लगनिया पुल्लू, लोई लगनिया पुल्लू। ए, हेलो। और संतोष पाल, 10 रुपये का सम्मान है। जवान काली। दीपक पाल मझवारा, 20 रुपये का सम्मान है। ये काली बैरिया है। कुछ करे। पुरवैया। तो यार कुछ करे जवान। अगर हमें यहाँ वही लाल चलने कुछ कारण है। ए, मास्टर। ये रात पारा ना जाए, हमें लागत है। लेकिन देखा कहने के बाद। आभार। और आए सुगनवा के दिया हुआ श्राप बाबूजी, आहा। सीता जी को भोगना पड़ा। लग गया। लग गया। अरे राम राम। इसीलिए कहा जाता है कि किसी के साथ में अन्याय मत करो। यह दमहू कही तो भले क्यों समझ में आवत है। अगर अन्याय करोगे, श्राप दे देगा। हाँ, तो भाई, तो अगर इस जन्म में नहीं, तो अगले जन्म में भुगतने पड़े। निश्चित है। जो किसी जन्म में किसी के साथ घात हो जाता है, तो किसी का दिया हुआ श्राप रहता है। नहीं, कोई श्राप तो नहीं दी, लेकिन मन ही मन में मसवसित रह जाई थे। अच्छा, तो मसवसित रह जाता। हाँ, कि क्या भगवान, ठीक है ना, का भगवान। अच्छा। लेकिन ये तो कहने के बाद, वाह। हर जैसे गर्भ रहा सुगनी के, हम दिही लगाए मोरे रामा, हम दिही लगाए। हो रामा, हम दिही लगाए, हो रामा, हम दिही लगाए। ऐसे गर्भवती हो अरे दुल्हा के फूफा की तरफ से 100 रुपये का सामान आया है। वाह। आज नमस्कार बा। वाह। ए, चलो। हाँ। लेकिन कहना बा, वाह। अरे कै फल निसतई तू पैबू, कही के सुगना माई हो रामा, कही के सुगना माई हो रामा, कही के सुगना माई हो रामा, कही के सुगना माई। माधव राम कहा सोचा। हर जवन सुगनवा कहि गाया रे, सुनहु बयनवा ना। आगे सुनहु बयनवा ना, आगे सुनहु बयनवा ना। ओ विधि के दिल से निकाल बनाया रे, सुनहु बयनवा ना। ओ विधि के दिल से निकाल बनाया रे, सुनहु बयनवा ना। ओ विधि के दिल से निकाल बनाया रे, सुनहु बयनवा ना। और 10 रुपये सम्मान दुल्हा के बुआ, सोहर के फरमाइश बा। लेकिन देखो कहना क्या बा? अरे कही के सराप वही सुग्गा गुजरिगा। अरे कही के सराप वही सुग्गा गुजरिगा। आगे के सुना बयनवा। आगे के सुना बयनवा ना, आगे के सुना बयनवा ना। अरे जन्मी सुगनिया होई के भेदिया, अवधि होई के सुगनवा ना। अवधि होई के सुगनवा ना, अवधि होई के सुगनवा ना। अरे तीन कनी लंका से जब लौटे राम भई राजा अवध के असनवा ना। राजा अवध के असनवा ना, राजा अवध के असनवा ना। और बड़े भाई कल्पनाथ की तरफ से 100 रुपये सम्मान, भैया को हाथ नमस्कार बा। अरे सुगना सुगनिया अयोध्या में जनम, जब पावे दूसर जनमवा। जब पावे दूसर जनमवा ना, जब पावे दूसर जनमवा ना। अरे जनमी सुगनिया होई के धोबिनिया, अयोध्या होई के सुगनवा ना। अयोध्या होई के सुगनवा ना, अयोध्या होई के सुगनवा ना। अरे तीन कनी लंका से जब लौटे राम भई राजा अवध के असनवा ना। राजा अवध के असनवा ना, राजा अवध के असनवा ना। अरे राम भई राजा रसिया भई रानी, फिर गए दुहाई जहनवा ना। फिर गए दुहाई जहनवा ना, फिर गए दुहाई जहनवा ना। अरे राम के अयोध्या में घूम, रहा भगवान के हुक्मवा ना। रहा भगवान के हुक्मवा ना, रहा भगवान के हुक्मवा ना। अरे जैसे खबरिया हो नगरी के, बतावे भगवान के समनवा ना। बतावे भगवान के समनवा ना, बतावे भगवान के समनवा ना। और सब भगवान से बतलावे जो समाचार मिल जावे ना। सब भगवान से बतलावे जो समाचार मिल जावे ना। शायर माधव राम के कथा सभा बीच दोहरावे ना। भोज दुष्यंत के दुश्मन भागे जो जवाब ना पावे ना। पीछे के मंत्र ना जाने साके का सुनावे ना। पीछे के मंत्र ना जाने साके का सुनावे ना। बच्चिया के बड़ी मुसीबत लखत राम के। यार विनोद भैया के से ये तकलीफ समान, लेकिन एक अच्छा लाइन के सोहर के फरमाइश कहना बा। हाँ, भाई, सुनाओ। हे, हे! अरे सोई गयो लाल दरवाजा, अरे पूरा, ई गया, अरे पूरा, ई गया, अरे पूरा, ई गया, हे मोरे राम, वापस आ। ये लल्लू मंझवारा, इसी शहर को खुश होके 10 रुपये सम्मान है। हे, अरे आधी रात आवे मोर बलमुआ हो बलमुआ, चारी जाई हो बलमुआ, चारी जाई हो। हे मेरे रामा, धीरे धीरे हाथ या बढ़ावे रे जिया, या समान न हो जिया, या समान न हो जिया, या समान न हो। हे मेरे रामा, धीरे धीरे हाथ या बढ़ावे रे जिया, या समान न हो जिया, या समान न हो। अरे हथवा हटाई, एक जाई, हे बलम के, डाले बाहिया हो बलम के, डाले बाहिया हो बलम के, डाले बाहिया हो। हे मोरे रामा, हो के करती, मोरे गोरिया रे चोली, या माता की गैया रे चोली, या माता की गैया रे चोली, या माता की गैया। हे मोरे रामा, हो के करती, बारा डोरिया रे चोली, या माता की गैया रे चोली, या माता की गैया। अरे चलिया तो हमार, अरे माता की, अरे धानी, लाला उड़ी गए, अरे धानी, लाला उड़ी गए, अरे धानी, लाला उड़ी गए हो। हे मोरे रामा, मोतिया लाला, जय टूटी कलाई, या टूटी गई हो कलाई, या टूटी गई हो कलाई, या टूटी गई। हे मोरे रामा, मोतिया लाला, या टूटी हो कलाई, या टूटी गई हो कलाई, या टूटी गई हो। अरे, लल्लू मझवारा, उनकी मम्मी भैया, इस सोहर की खुशी में 10 रुपये सम्मान। लेकिन देखे कहना के बा, कैसे? अरे रूठी के बैठी बारी भाटिया, अरे बाला, मनावै लगे अरे बाला, ना मनावै लगे अरे बाला, ना मनावै लगे हो। ओ मेरी रनिया, चोलिया रे, गीतकार हो सोनारा, या बताऊ हो सोनारा, या बताऊ हो सोनारा, या बताऊ भाई हो मेरी रनिया, चोलिया रे, गीतकार हो सोनारा, या बताऊ भाई हो सोनारा, या बताऊ भाई हो। हरे के यहाँ मंगल, हरे गावै हरे गाई, के सुनावै हरे गाई, के सुनावै हरे गाई, के सुनावै हो। हे मोरे रामा, तुलसी हमारा, होई के आवै हे सुनैया, ए मास्टर, लेकिन देखा चलते चलते कहना बा। हाँ। हर बैरन बहै पुरवैया का करे। बैरन बहै पुरवैया का करूँ। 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 सैया बड़ा है सवैया। सैया बड़ा है सवैया का करूँ। सैया बड़ा है सवैया का करूँ। हे मास्टर, आधी आधी रतिया के घर जब आवे, आधी आधी रतिया के घर जब आवे, पहुरे लाख का कोइया मैं का करूँ, पहुरे लाख का कोइया मैं का करूँ, सैया मिले है सवैया मैं का करूँ, सैया मिले है। हेलो, ये घर मालिक की तरफ से 7 रुपये का सम्मान है। ये है मास्टर। वाह, वाह, वाह। लिखा। अब आगे चलते चलते कहना ना। हाँ, हाँ। ये मास्टर। ए भैया, एक औरत के पति बाबूजी परदेश में रहे थे। परदेश गए, नाचे गए? नहीं, हारमोनियम बजावे गए। अच्छा, अच्छा। काफी समय बीत गया। हाँ, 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 हाँ। घर वापस नहीं आए। तो कौन दिक्कत है? और रतिया रतिया में सपना देखत बा। रतिया में? हाँ। अच्छा। का देखत बा मास्टर, जब सवेरा हो तो अपने पड़ोसी से बतावत है। अच्छा। का बतावत मास्टर? अरे मैं सपनवा देख राम। अच्छा, अच्छा, का देखे बच्ची? ए, मैं सपनवा देख राम। हे मास्टर। वाह। अरे मैं सपनवा देख राम, रतिया आए मोर सजनवा, मैं सपनवा देख राम। परदेसी भवनवा मैं सपनवा देख राम। आए परदेसी भवनवा मैं सपनवा, ए मैं सपनवा देख राम, मैं सपनवा देख राम। आए परदेसी। और इधर 10 रुपये सम्मान हुआ, आगे नमस्कार है। ये हमरे भोले भैया यही गाँव का। कहाँ भाई जात ही पता नहीं देती। हाँ, हाँ। एक लाइन भोजपुरी गा जा। सुना दे भाई। एक लाइन भैया को भोजपुरी के बोल कैसे? कैसे भैया होता है, कहाँ जाता है? हाँ, हाँ। कुछ ना भाई, चाहिए होगा। ए, यह बजावत हमार भैया। का है? बड़ा झरले बारो काजर मरले बारो। बड़ा झरले बारो काजर मरले बारो। बड़ा झरले बारो काजर मरले बारो। सोना भोरही से मूड तू बिगड़ले बारू। सोना भोरही से मूड तू बिगड़ले बारू। सोना भोरही से मूड तू बिगड़ले बारू। बड़ा झरले बारू, काजर मरले बारू, सोना भोरही से मूड तू बिगड़ले बारू। धनी पहिले से मान जा, आज करता, आज करता। अब दुल्हनिया कहे। का कहे हो? राउर दिल हमारे दिलवे पे राज करता, राउर दिल हमारे दिलवे पे राज करता, राजा पायल उतार दा, आवाज करता, राजा पायल उतार दा, राजा पायल उतार दा, आवाज करता, राजा पायल उतार दा, आवाज करता, राजा पायल उतार दा, आवाज करता। यार, विनोद भैया की ओर से एक 50 रुपये सम्मान है। एक लाइन हमरे विनोद भैया के पर्सनल बा। अच्छा, अच्छा। कौन चीज पर्सनल हो जात है? कौन चीज पार्सल है? पार्सल है, पर्सनल इनके लिए बा। हमने कोनो पार्सल नहीं। ए, 10 रुपये सम्मान, आज हमारी भौजी को सुना दो। अरे ना कहो। बगलिए बैठाए। सर, भौजी के बगलिए बैठा दे। तोहरे भौजी पे हो, तोहरे भौजी पे तोर तोर आलगा, आगो आलगा। तोहरे भौजी पे तोर तोर आलगा, आगो आलगा। तोहरे भौजी पे तोर तोर आलगा, आगो आलगा। ए भैया, लेकिन एक लाइन हमरे विनोद भैया के लिए बका। हाँ, हाँ। का कहना है? उहे कहना का। ओहो, कौने बकरा से कजरा चोरई, कौने बकरा से कजरा चोरई, कौने बकरा से कजरा चोरई, कौने फुलवा से खुशबू मंगइले, कौने फुलवा से खुशबू मंगइले, कौने फुलवा से खुशबू मंगइले। हाँ, भौजी के देवर के तरफ से 2 रुपया हो। हाँ? क्या जान बेइज्जती करा, भगत्या, तोहर जेवर बना, बने बिना सोचिया। वो नहीं, पैसा छुआ छुआ दिया था। अच्छा, वाले भौजी का। अरे पैसा छुआ ले, तब दिया था यार। हम समझे नहीं का, काहे पैसा छुआ का है। ई 2 रुपया बा। वो जानता है ना, है। वो जानता है पैसवा 2 रुपया छुबे पर 200 हो जाए। वही चक्कर छुआ छुआ दिया था। अच्छा, कहना बा। कौने बदरा से कजरा चोरई, कौने फुलवा से खुशबू मंगइले धानी। एहो धानी जिया छछनावेला छागल ना दुनिया पागल कइले बा। एहो रामा जिया छछनावेला छागल ना दुनिया पागल कइले बा। एहो रामा जिया छछनावेला छागल ना दुनिया पागल कइले बा। यही गाना पे खुश होइके। अरे भर भर पड़ा है कि ये तोहरे भौजाई है का? ए, तो तू देवर के बीच में बैठी है, तब तो है भौजी का। ये पुरवैया है, हम जानता है भैया। अच्छा। ए, का कहे? मेरा सजना संवरना है किस काम का? मेरा सजना संवरना है किस काम का? मेरा सजना संवरना है किस काम का? माला जपते हो तुम औरों के नाम का, माला जपते हो तुम औरों के नाम का, माला जपते हो तुम औरों के नाम का। ए भैया, ई पकड़ावा तो तू है। तो पकड़ो, पकड़ाओ, बात करत रहे। अब हम दो ठो रहा, एक ठो होई गया। अब तो उनका छोड़ दिया कि है। कहना है क्या? ए? हाँ, सुने हो? अच्छा। मेरा सजना संवरना है किस काम का, माला जपते हो तुम और के नाम का। मेरा सजना संवरना है किस काम का, माला जपते हो तुम और के नाम का। बीबी हो तो बीबी की कदर होगी क्या? बीबी हो तो बीबी की कदर होगी क्या? पहिन के, ए, पहिन के पेट नीचे साड़ी हमारी जान। पहिन के पेट नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? पहिन के पेट नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? एक लाइन हमरे भैया का बाकी रह गया है। विनोद भैया के एक बात प्रोग्राम विराम करब। वाह। ई हमरे बिल्कुल विनोद भैया को लागू होत है। अच्छा। बात वही समय के बा, एक समय सात जनी ससुरे गई। इकट्ठे? इकट्ठे नहीं, सब तोहरे घरे गई। एक गांव से सात जनी ससुरे गई। अब तीसरे रोज लौट लौट आवत यहाँ भैया, तो पहिले कुआं पर पानी भरा जात रहा, सातों जनी इकट्ठा होइ गई। अच्छा, बटुरी गई कुआं पे? बटुर नहीं गई, इकट्ठा होइ गई। अच्छा। तो वही बात छेड़ दिन कहीं, "हे दीदी, बतावा तोहरे का करत लेके, तो बतावा तोहरे का करत?" वही माँ से जनी कहते हैं, "हे दीदी, हमरे तो जाना भैया काटा नाचत है।" अब वही में एक जनी हमरे विनोद भैया के ना ड्राइवर मन से धुपाए रहे। अरे राम राम, ना पूछो भैया, तो टैरा का है। हाँ, हाँ। राम जी राम। तो वही कहत रहे कितना रस्ता त्रिपाल टाइट कर गई था। वो है बड़े है ये बा भैया। तो कहा थे का? वो त्रिपाल कटे वाली मुद्दी दूसर हुआ था। हाँ, हाँ। ऐसे करके ये किए जात है। वाह। हाँ भाई। कहना बाप। कैसे? अरे ससुरे से सात जनी के लवटानी, सुनावे सखिया, ओ, अरे सुनावे सखिया, आपन आपन कहानी सुनावे सखिया, आपन आपन कहानी सुनावे सखिया, आपन आपन कहानी सुनावे। सुनावे सखिया हो, सुनावे सखिया, आपन आपन कहानी सुनावे सखिया, आपन आपन कहानी सुनावे सखिया। ए भैया, तो जो ड्राइवर मुर्शिद पाए रहे, बोलत है का? का? अरे पहली कहे मोरा पियवा ड्राइवर, और रही रही के बलमा तबे कसीले। अरे माटी में मिलाइन मोरी अल्हड़ जवानी, सुनाव सखिया, अपनी आपन कहानी। ए सखिया, अपन आपन कहानी सुनाव सखिया। अपन आपन कहानी सुनाव सखिया। इनके दीदी का जरूर गाय जा भैया, एक तो एक अब सवेरे गौवई। हाँ, इनके बीबी पूरा कह दा भैया ना, इनके बीबी। यहाँ ये तो तीनों जने बैठे हुए। अब चाहे देवरान हो, चाहे दीदी हो, बहिनिये लागे कहो। अरे, दोनों देवरान जेठानी हमारे मैडम है। दोनों बच गई? और का? अच्छा। अब कल बैठा हुआ है ना। हमारे डॉक्टराइन भौजी हैं तोरे मौरावा के। खास डॉक्टराइन मनाई। वो आशा बहू वाली है? हाँ, यही है। वो नहीं। आशा बहू वाली है। ए, डॉक्टराइन भौजी। अरे, तुमका बहुत खास मनई है तोहार। अरे, उनका आस नहीं, बहुत दिन से नहीं है। वो देखा। इधर और खास मनई है। रिश्तेदारी में करे तो मुलाकात होई। हाँ। धरमगंज, धरमगंज। धरमगंज, धरमगंज। हाँ, तो डॉक्टराइन मशहूर है ये हमारे। भाई, डॉक्टराइन मशहूर रहबे करत है, जानी कितना बड़ी ठीक कर देती है। हाँ। ये रामगंज है। मेरे नाम है। बहुत बहुत धन्यवाद भैया, देखे बहुत बहुत।